हमहू बैठी नाहीं रहन, हमहू बैठी नाहीं रहन। बैठ जाओ, शांति से बैठ जाओ। बैठी थे, ना बैठब तो का करब? अरे राम, अतरा चिल्लाए लागत है, तोरे चिल्लाए कौन जरूरत रही दादा? तुका आऊ कहूँ से जो घूम के तो तुका घोरावे के पड़त है, चिल्लाए के पड़त है, तब तू निकरत है। खूब चिल्लात हो बपई तू। साफ सफाई जौन करे के रहा तो होइगा। जौन हमका करे के धरे के रहा, वो काम कइ चुके, सब निपटाए चुके, कुछू नहीं बचा। साफ सफाई करे के रहा, जहाँ गोबरे से लीपे के रहा, तहाँ गोबरे से लीपेन, जहाँ माटी से लीपे के रहा, तहाँ माटी से लीपेन। अरे जौन हमका करे के रहा, तौन हम किहन। और चदरा वदरा सब निकारिउ? तोहार अवजिया सुनत ऐसे लेके निकर परेन। हम कहा चदरा पहिले पूछिहैं मालिक। कई ठो निकारिउ? हाँ, है चार छह चदरा। निकारेन, दुई, तीन, चार, पाँच, जई ठो जरूरत हुआ हम निकार दिहन। ठीक किहु, ठीक किहु। बाजार से आए हो तो का कहे के चाही कि का का लायन, का का ना लायन। कुछ हाल चाल बतावे के चाही, तू पहिले चदरे कमरा पूछे लाग्यो। जतरा बताए रहिउ और जतरा हमरे सुध रही, जहाँ तक हमार जानकारी रही कि ई चीज ना होई, तो हम सब ले आए हैं। ठीक है, तो ये अपन सामान अपने सुपुर्द करो। यही लागे धइले, धइ दियो, उठाए ले जाब। तो ये बताओ हमसे कि खाना पानी में का रहे? नाश्ता में तो मान लो मिठाई ले आयन है, मिठाई होइ गए, नमकीन होइ गए, दुई मेर बिस्कुट ले आयन है, दुई मेर नमकीन ले आयन है। अच्छा, अच्छा, तो ठीक किहो ले आयो। एक इलायची पेड़ा और एक दूध वाली बर्फी, तो कोनो दिक्कत तो नहीं है? तोरे पैसा बाढ़ा है, रुपया बाढ़ी है तो ले आयो। हम तो कहा रहा कि तिवारी अपना उते हो तो कहते एक दूसरे कोई आऊ, दुई तीन से ज्यादा तिवारी ना आई है, हमें लगते नहीं है। यह सबे खवावत है और कोई जहर माहुर नहीं खवावत है। तो दुई तीन जने का हुआ, चार छह पैकेट बिस्कुट चबाई ले हैं, चार छह पैकेट नमकीन चबाई ले हैं। अरे, एक पैकेट में हो जात, एक पैकेट बिस्कुट में और एक पैकेट नमकीन में सब हो जात, लेकिन तोहका का, तोरे रुपया बाढ़ी है, तो या पकड़े मनई। तो ये तो होइगा नाश्ता पानी, लेकिन हो सकत है कि कोई तिवारी के साथे आवे या जे अपने दोरो पर रही, तेका ई काहे परी कि कुछ खाए पी लियो। का कहा था? ये इतना पूछे के पड़त है, भले ही कोई ना खाए पिए, लेकिन कहे तो परी। तो उर्दे के दाल डार दियो, कहूँ थोरे बरिया बनाए डारो। ये मोर बहिनी, हाय रे दादा। और दाल चावल और पूड़ी सब्जी, बस ई कह दियो। कहूँ अचार सचार होबे करी, तो अचार उचार निकाल दियो, होई गा। आए हो, बिस्कुट नमकीन और चाय के बाद तू खाने की व्यवस्था रखबे हो, खाए पिए खातिर। जेका खाए क होई ते खाई, और जेका ना खाए क होई सीमित बनायो, ये हमें ना बनाओ, नुकसान हो जाए, बच जाए, खराब हो जाए। आयो बनायो, तू ही बैठ बनायो। हमका बिल्कुल एक बात जान लियो, निहोरन ठेका नहीं लिखाया है। और हम जाब बनावे, अरे हम वही धर्मपाल बिटिया, अट्ठिर से अट्ठिर ना जाब। वाह रे भूकंप। अरे लीले खातिर बुलाया हो सबका कि द्वारे पे यहाँ बुलाया हो? तू का कतरे जने बुलाए के द्वारे बैठावत है, चले लागत हो, कतरे जने तू का कहत है लील लियो तब जाओ। हमका तो लागत है हम निपट जाब यही ब्याह हम। यही ब्याह हम तू निपटाए तब तुम ले आओ हो। तो अतरा इंतजाम कर लो, ये सब जरूरी है। आइगे। देखी थे हमरे आँखी, हमरे आँखी हम देखी थे। आइगे भैया, सही समय पाया हो। दादा तोहरे खाए पिए के व्यवस्था करावत हो। आइस तोहरो कही थे। हाँ, तुहू जाने रहो, तुहू खाओ पियो। हम खाइन पिए के बात करत हन तब तक कहिन, नहीं, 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 बहुत बढ़िया। अरे, कुछ द्वारे पर करइबो धरइबो करिबो कि खाली खाबे करबो? का हमरे खाना पानी नहीं बनता, जौन तू खाए लागत हो? तोरे खाए पिए आया ना, यही लागे चले जा बब्बर। तो ठीक है, मटकाओ ना, शांति से ठाड़ रहो, शांति से ठाड़ रहो। बड़की अम्मा, दद्दा मिले रहा हमका ना। हाँ, मजनू लाल दद्दा मिले रहा, बढ़िया मोटरसाइकिल से जात रहे। हाँ, बतावत रहे कपड़ा लावे गया है, तो हमसे कहेन कि चले जाओ। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। मजनू लाल मिले रहा। ए झिनकन, मजनू लाल पठइनी। अरे तो हमका बात कह ले दियो हो, तू बहुत बोले हो। का कहिनी? और चले जाओ हुआँ पहिया। हाँ, हमरे फूफा के मदद करा दियो, हमरे बुआ के साथे कुछ मदद करा दियो, आए हम आए ना। करावे धरावे आया है। तो इन्हों संती कुछ बनाई लिहो, भाई द्वारो पर रही हैं, तो खइहें पीहें। और देखो तो बड़की अम्मा, दादा कितना उल्टा बोलता है। हाँ, ये खाली उल्टा बोला करते हैं बस। हम खाए खातिर मानो आए ना, हाँ। हे, बहुत न बोला हो, रही लड़कवा तो कुछ करबे करी। हाँ, और नानक कहे भी दौड़ दौड़ सब कइ ले, जहाँ जहाँ दौड़ धूप कई कइ ले, सबका चाय पानी व्यवस्था मा लाग रही, तहाँ तू ना दौड़ पई हो, तो बहुत ना बोला करो। कटी उंगरी पर जो कहूँ तनी भर, हाँ, कटी उंगरी पर जो कहूँ कह दिए, तो वहू के समय चार्ज ले लिया है, बिना लिहे न मनी। हमरो घरे बनत है, दाल, चावल, रोटी, सब्जी, सब कुछ बनता है, हाँ। और का? और बढ़िया दाल में घी डराए खाई थे, ऐसा ही तो सकपैता बनते बढ़िया, ठंडी के महीना है। अम्मा हमार बथी बढ़िया खोट लावत थी, ननकनवा चला जाते साथे, और बढ़िया वहाँ सकपैता बनते, बढ़िया दाल भात बनते, ओका खाई थे, कौनो तरसान। है झिनकन, ठीक हो बच्चा हमार, चला आयो, भगवान तोका जुग जुग जियावे और खूब नीक नीक रहो। तोरे खाया है ना, तू तो सकपैता पौता ना होई हो, और घी तोरे हइये नहीं, चाहे जौन गाय बांधे आओ, हमरे बढ़िया भैंसी। अरे द्वारे पर रहबे करी हो, करइबे धरइबे करी हो। और बिना स्वार्थ, हाँ, बिना स्वार्थ के काहे करई हो धरई हो? हाँ, तो खाए पिए के जौन व्यवस्था हमरे अटे जूरी, तुहूँ वहीं खायो पियो। जहाँ अतरा जने सबे खाए ले, तहाँ झिनकने कोनो दुश्मन आए हो। चलो, कम से कम तू आज प्यार तो जतायु झिनकन खातिर। नहीं, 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 रही है भैया, अब आदेश होइगा। हाँ। ठीक है बड़की अम्मा, जौन तू कहियो तौन हम करा लेब, और का। भैया, गोबर नाई बा, हवे के द्वारे। झिनकन करिहे, जौन झिनकन कइले है, तौन सभे ना करी। कबो कबो बड़की अम्मा तू हमका मुहाए लागत ही, तो हमका बहुत नीक लागत है, का जान लो, हाँ, इते मुहावा करो हमका। नहीं तो ठीक है, शांति से रहो भैया। वह चदरा उदरा लिहे हैं, तौन चदरा उदरा ले लो, बिछवाए लियो, द्वारे पर सब इंतजाम करवाओ। ठीक है दादा, जौन तू कहियो तौन करा देब, हाँ। हाँ, जौन तू कहियो तौन करा देब, जौन बड़की अम्मा कहिए तौन करा देब। हमार अम्मा कहनी बढ़िया जाओ दादा के अपने और द्वारे पर रहो और जौन करावे के होई तौन करा दियो। अकेले हम मरी जाइत, कम से कम तू रही हो तो ठीक रही, दोसरुआ हो जा बच्चा। चारपाई निकलवाई लियो द्वारे पर और वका चदरा सदरा बिछवाई लियो। जौन तोहार बड़की अम्मा कहे तुहसे, वका कराए धराए लियो। और द्वारे कोई आई, तेका चाय पानी व्यवस्था देक परी, तो तू लड़िका हो, अभी घर में अंदर आए जाए सकत हो। हाँ, और तोहरे में सभे नाई अंदर बाहर आए जाए सकत है, तो तू रहियो तो एते हमहू का आराम रही। और बिच्चा मा छोड़ के भागे क होए तो हाथ जोड़ी थे, हाथ जोड़ी थे भैया चैतराम पूत, तू द्वारे से ही लागे खसक लियो ज्यादा ठीक। सब कराए लिया है, सब कराए लिया है। हे झिनकन डोले ना बच्चा, है सब कराए लियो बच्चा। एक बात ही कही थे कि तिवारी होत चल चुके हुई हैं, वो जौन परानी है वो रुकी है ना, हाँ तो आवत हुई हैं। हियाँ के जौन अठैन करे के रहा तो हम कह लिहन है, और जौन द्वारे मुहारे देख लियो, हाँ, तई अपनो जांच परख लियो, का कमी बेसी रहि गए तौन अपना देख लियो, कई डारो। और प्लेट, कटोरी, चिम्मच, ई सब साफ कई लियो, ई सब धई लियो। हाँ, चाय पानी दे खातिर बिस्कुट निकारे वाला अलग प्लेट कई लियो, नमकीन वाला अलग प्लेट कई लियो। हाँ, चिम्मच जरूर लगाए दिहो। नहीं, जो कहूँ हुआ गबा, अब यक्को चीज हमका लाग की वहाँ कमी है, तब बताई हम तुका। बड़की अम्मा है, बड़की अम्मा, दादा सही कहत है। बढ़िया कटोरी में सब लगाए दियो, बढ़िया बिस्कुट नमकीन वो सब पूरा धई दियो, ठीक ठाक से सब बढ़िया व्यवस्था कई दियो। अब आई थे भैया, चदरा उदरा जब तक ये दिए थी, वहका देखो चारपाई वारपाई निकारो, और तब तक हमहू आई थे, हमहू तोरे साथे लाग के बिछवाए लेबे। ठीक है, तू जाओ और काम बड़की अम्मा के साथे जौन करावे के तौन कराए लेबे। भैया हो, शांति से जौन ये कहा है तो इनके साथे लाग रहा हो, हम आई थे, हैं, 2 मिनट में हम आई थे। अरे राम हो। अरे बाप हो। जाओ, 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 जाओ। हे झिनकन, हियाँ आओ बच्चा, हाँ, हियाँ आओ। ई सामानवा उठा ले चलो घर हम। झोरा उठा लेके चले के? हाँ तो ठीक है, बढ़िया, झोरा उठा ले चल बे। अरे ओ झिनकन, मजनू लाल के कौनो में सबके बड़ा बड़कवा का आशीर्वाद लागे बियाह होइ जाए, और हम तुहसे कही थे, तोहरो बियाह लगाई और तोहरो बियाह कराई। हाँ। जौन तू कहियो तौन कराई बा। लेकिन ए भैया, कहीं ठीक ठाक होइ जाओ, ढंग से रहो, नहीं तो ए पूछी कोई ना। हाँ, हाँ। नीक नीक रहो, मनई धारन न हो। ठीक है। हाँ, अब आयो है तो कुछ हमरे साथे कराए धराए लियो। हाँ, तो झोरा उठाऊ और ठाड़ ना रहो। लाओ चदरा उठाऊ, लाओ खटिया दे दिए, दादा ये तो बढ़िया बिछवा ले भाई। ई चदरवा लियो, धई दियो। हाँ, तो लाओ बढ़िया चदरा हमका। हाँ। वाह, वाह, बड़ा सुंदर सुंदर चदरा निकाले हो बड़की अम्मा, वाह, मजा आइगा। और ई झोरवा उठा लो बच्चा। हाँ, अरे राम हो, अरे दादा। लाओ तो बड़की अम्मा, अरे वाह, बड़ा सामान लाया दादा। हाँ। हाँ, उठा लो बच्चा हमार, उठा लो। हाँ, बड़ा सामान लाया। ठीक है, आई तो, आई तो, आई तो। हाँ, हाँ, हाँ। नहीं, नहीं भैया, नहीं। अरे हम तो चाहते हैं कि द्वारे पाऊ और समय से सभे द्वारे पर रहो। हाँ, हाँ। हाँ। हाँ, हाँ, ठीक, ठीक, कोई दिक्कत नहीं। भैया जी हो, भैया जी हो, भैया जी हो।